दे यार जल्दी। निकल गए। ला दे भैया, फिर दे। अरे, पछुआ से निकल गए। अगर ये कुर्सी बैठब्या ना, तो ऊपर लखब्या ना, तो जन्नत नजर आए तोहका। लेकिन ई फार्मूला काम करे तब, जब तू छिनरा न होब्या तब। केउ हा भीख दे देतो? केउ हा भैया कुर्सी ले लेतो? अच्छा, तू दू जने जानते लड़ा तो कुछ न लेब, न लेबे करब, न देबे करब तोहका। कहो का ड्रामा कीन त बहने सुनत ही हम। केहू आहा भैया कुर्सी उर्सी खरीदे वाले? जब से लई आए हम गवनवा, गाँव गाँव कुर्सी बेचिला। ये आपके गांव में, आपके गली में आ गई कुर्सी, नई ब्रांड की कुर्सी। कुर्सी खरीदोगे तो आपके शरीर में फुर्ती आएगी। कहो कक्का, तनी हियाँ वो कुर्सी हमहू तो देखी। का हो, ई बतावा तोहका हम काका लागी थे? अरे कुर्सी देख के ढाके, हम सोचे काका हैं, हमरे गौना में एक जने आवत रहन ना। कौने गौना मा? अरे हुआँ दूसर एक थी, ये मतलब गद्दी पे रही थी। साइकिली के रहा था कि मोटरसाइकिली के? अरे कहा है, मतलब नानक घरे रही थे यार। अच्छा, ननियौरे में रहा थे। हाँ यार, ये तोका कब्बे देखत, चारे कुर्सी ले कब्बे घूमत आ। भैया, ये चार कुर्सी के बहुत बड़ा राज है। यार, कौन राज है यार? ई भैया, हमरे बियाहे के कुर्सी आ। हाँ। हाँ, और एका खरीदे केहू क हिम्मत है ना। जब से बियाह भा बा, तब से एका कुर्सी ले हम फेरी लगावत ही, लगावत ही, लेकिन बिकाबे ना आवत। का हो? हाँ, केहू एका आज तक खरीद ना पाएन। हम खरीद लेबे यार। तोहरे बस के कुछ नाई बा। अरे यार, एक तो हम चार कुर्सी खरीद ली। चार कुर्सी खरीदे बिना तू कितने खरीद लेबे? ई पता है कितने का है? कितने के आ? 25,000 के एक कुर्सी बा। 25,000 के? हाँ। यार, हम तबो खरीद ले। हाँ, तो लावा, 25,000 लावा, कुर्सी लइके जा। लेकिन यार, हमरे अम्मा अबे घरा ना आए बाटिन। बैठो को बैठा भाई, अइहें फिर खरीदब उहे। का हो, दुनिया का हम उल्लू बनावत है, तू हमका उल्लू बनावत हा? नाही उल्लू ना, मतलब, असल में ना हमरे अम्मा गए हैं बकरी उकरी चरावे। अरे जाते हमू मारे पूरा टाइम धंधा चौपट कई दे है। फालतू बोला ले गिचिर गिचिर कई के। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावे लाग हर गंगा। ई का गावत हने सारे? अरे के मतलब समझा का गावत हई हम कि मारिन देहा? मतलब पता हो तो समझित का हो? अरे देखा, जब मनई रोटी पोवत हैं, जान ले उ कोठा पर रहत है। हाँ। जैसे तावा पर रखत हैं, तो जान ले गिर गया, जब चूल्हा में जात देखा फूल ना जात है। अच्छा, चल फिर लहारो, लहारो, लहारो। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावे। हे भैया, भीख दे दे यार। अरे यार भैया, जा, बहुत जोर दाबे है। ला भैया, हमका दे दे, नाटक बाद में करी। अरे यार भैया, बहुत जोर दाबे है, जाए दे। दे यार, तू भीख दे पहले, भीख दे। अरे यार भैया, रहम करा यार। पहले भीख दे, बताई। अरे ना बा यार भैया, कुछ। 2-4 रुपया दे यार। अरे यार, बहुत जोर दाबे, आ जाए दे भैया। दे यार जल्दी। निकल गए। ला दे भैया, फिर दे। अरे, पछुआ से निकल गए। लाइन ले, लाइन ले, लाइन ले। अरे यार, रुकता यार। लाइन ले। हमका का पता ओकरे पीछे निकल गए। कौन कहा था, का खाता था, लाइन ले, सुनत ना ना। अच्छा, चला। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावे लाग हर गंगा। जय गंगा। बहुत कुर्सी बेचे टहर के बिकान ना आए, हमका कौनो दूसर रास्ता आजमावे के पड़े। अरे, क्या है भैया, कुर्सी उर्सी ले वाले? के है भैया, दाबे चलावत है यार? अरे भैया, हम कुर्सी बेचे आए ही यार। यार, कुर्सी तो लेके रहा, लेकिन तहार कुर्सी बहुत हल्की लागती है यार। का बात करे यार, तू कुर्सी हल्की बाई? का खासियत है एका यार? एकर खासियत बहुत तगड़ी बा। पहिला बात, बैठबे त आराम दे। ओकरी बाद दूसरी बात एक ही है कि अगर ये कुर्सी बैठबे ना, तो ऊपर लखबे ना, तो जन्नत नजर आए तोहका। अरे यार, तहार कुर्सी तो बहुत काम का है यार। हाँ, एह पर एक दाईं बैठो, तो जान ले तोहरे नाना नानी देखइहैं ऊपर। लेकिन तू सही बतावत है कि ना यार, हमका तो ना विश्वास है। सही बतावत ही, लेकिन ई फार्मूला काम करे तब, जब तू छिनरा न होब्या तब। यार बिल्कुल यार, हम ट्राई करब यार, हम छिनरा थोड़ी ही यार। हाँ तो बिल्कुल बैठा यार, जन्नत देखा, अपने नाना नानी के देखा यार। देखत ही, बैठ ट्राई करत ही। बैठो। हमका तो तोरा कुछ नहीं दिखात है, हमका तो यार कुछ बदरिन दिखात ही है, ना हमरे नाना दिखात हा, ना नानी दिखात हा, और कहत हा तोहका जन्नत दिखाए। अबे यार, अगर कह दी त हमका कुछ ना दिखात है, तो हम छिनरा साबित होइ जाब। ऐसा करत ही, इनसे कह देत ही, हमका दिखात है, जन्नत दिखात है। का बा भैया, देखान? हाँ भैया, सब दिखात है एकदम अच्छे से। तोहरे नाना और नानी घास छोलत हा ऊपर ना? हाँ भैया, इतनी बड़ी बड़ी खुरपी लेके छोलत हा। हाँ, यार, कुर्सी कमाल आए सब। धाने के बेरन छीलत हा। अच्छा। हाँ भैया। तब भैया कुर्सी पसंद आए हो, बतावा फिर। हाँ भैया, कुर्सी पसंद आए है, एक जने और हन, लियाए के आवत ही, तो कुर्सी तोहे लेइत है। और हियाँ खड़ा रहा तू, ठीक है? और जाया जिन। बिल्कुल यार, न जाब यार, जबान दीन यार। तुरंत हम लियाए के आवत ही, ठीक है? हाँ, जा। हमका का, हमका चेला फंसवाइन क्या है, कैसे उल्टा सीधा काम कई के। आवे जन्नत उनहू दिखाई देइत और का। घाट गनवा और लहा जा। लहा ना, पहले रुका। का? तबहीं ओके मोबाइल छोड़े रहे ना। तो छोड़े रहे, तोहू तो ले रहे कुछ। अरे तो हम कुछ ना पा रहे, मोबाइल में पहले आधा हिस्सा हमका दे बताई। चलो ठीक है, बेचब तो आधा दे देब तोका। बेचबे उचबे हम ना जानित, पहले मोबाइल फोड़ा, ओकर बैटरी हमका दे, ढक्कन तू ले। फोड़ दे तो खराब ना हो जाए। हाँ, हम ना जानित, खराब ना हो, पहले लावा ओका फोड़ी जो ना तय। ऐसा ना होत यार, तू हमका लगता है भिखारी के हाथे पगलो हा का तू हल्का। ना है यार, हम पागल ना है ना, बहुत होशियार है यहाँ, ओका फोड़ा, अगर डिस्प्ले तू ले, टच हम लेबै। हमरे मोबाइल ना रही पाए, फोड़ दी बेकार हो जाए। लावा पहले ओका फोड़ी बताई हम। लावा दे का कहा था, अनुवादी ना करा। जब कहा था बेचब तो देब ना। बेच, पता ना कब बेचबे तू, ईंटवे ना मिलता है। या पाई। लाओ पहले ओका फोड़ी। भाग, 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 हमरे साथ रह जिन, भाग। ये जा, भाग। तोका देख लेब हम, जा। हाँ, देख ले, जा। ए, पागल। साथे लेके इनका इतने दिन चलता ही पगला दिखावत है। सत्यम, सत्यम। आय? यार, घर हमारे एक जने कुर्सी बेचे आया है यार, बहुत चमत्कारिक कुर्सी है। चलते देख लेते, ले लेते यार। चमत्कारी कुर्सी? हाँ भाई, चमत्कारी कुर्सी हो, बैठबे ना जन्नत नजर आए तोहका। हाँ, मैंने सब पे विश्वास ना करी भाई। अरे भाई, चल के देख तो लेते तू। चला तोरे कहा, तू कहता देख लेते और देखित ना है हम जल्दी। अरे चल के देखा, देखबे ना खुदे ले लेबे तू, बैठबे ना तोहका जन्नत नजर आए, जन्नत। अच्छा? हाँ। चला। आवो चला। कहो। हाँ भैया। इहे कुर्सी अटे? यह कुर्सी आ यार भैया, चमत्कारी कुर्सी आ। अच्छा ये? हाँ, ना विश्वास हो तो बैठ के तुहू देख ले। तोका जन्नत न नजर आत बताया। और एक काम भैया। का? भैया, एहमा फार्मूला है कि अगर तू छिनरा होब्या, हाँ। तो तोहका जन्नत नजरो ना आई। अच्छा। हाँ, सोच विचार ले हो। तो कहत है ऊपर लखे पर जन्नत नजर आवत है, हमका निछान बादल नजर आवत है। और अगर कह देब कि ना नजर आवत है, तो हम छिनरा बन जाबे, और कह देब नजर आवत है, तो फिर सही रहे यानी। का बा भैया, देखान कि ना है? हाँ भैया, देखात है। कहो ए। हाँ भैया। ले ले, हम चलते हैं, सही है, एकदम मस्त है। लागत है यो हमरी तरह छिनरे है का यार? भैया एक काम करा, हाँ। एक कुर्सी हमका दे द्या। बिल्कुल ले ले यार। दे दे का अपने मेहरारू पर ट्राई करब। हाँ यार, चाहे जहाँ ट्राई करा यार, फार्मूला याद रखियो बस। एक कुर्सी कितने का है? 25,000। यार कुछ कम कइ देते हैं यार। हाँ, का कम कइ दी यार? यार मानत ही चमत्कारी है, लेकिन कुछ कम कइ दे भाई। 20,000। ऐसा करा, कुछ कैश है हमरे पास, हाँ। एका लइ ले, अब आवत जात और दइ देब तोहके पैसो, ठीक है? ठीक है, ठीक है, कौनो दिक्कत ना ना भैया, लेकिन दइ देहो, याद रखियो बस। अरे बिल्कुल चिंता जिन करा यार, तोका पैसा मिल जाए यार। एक अच्छा कुर्सी ले ला, कुर्सी, कुर्सी ले ला, कुर्सी। कबे हे? का बा? ई बता, तोहका हियाँ के कहिस आवे का है? तोहका गाँव के गाय फेरी करे क्या? अरे, ई हमार इलाका या। ये हमार जजमानी या। अरे जजमानी होए तो होए, ठीक है, अबे वह गाँव झगड़ा भय रही, याद नाई बा तोहका? याद बा, लेकिन हमरे आजा बाबा के जजमानी आए गाँव के। अरे तोहरा आजा बाबा होइहैं जहाँ के होइहैं, अबहीं हमार जजमानी चलत है। फेरी वाले, फेरी करा, ठीक है? आ तुहूँ भिखारी है, भीख माँगा, ज्यादा कानून ना आए। हाँ त कानून ना, हम जात ही, एमू अगर आगे मिले जिन हमका कौनो गली में, बहुत मारब। होश में होइ जाए, बता देता है। अबे हमका जनते ना, एक फोन करब ना, सैकड़ों भिखारी अइहैं भाई। तो का करिहैं? तोका छोड़ लेइहैं कुर्सिया सहित, मरबो करिहैं। मतलब एकता तगड़ी बना के रखे है। एकता ना, हम ठेकेदार ही। अच्छा, ठेकेदार है ना, तो ठेकेदार आपन वहीं दिखाया जहाँ दिखावे को। बोलाई का? ना है भैया, बुलाओ ना भैया अभी। हाँ, तो चुपचाप निकल ल्या और रास्ता में मिले जिन दोबारा, निकला। बिल्कुल भाई, सारे इतना रद्दी होत हैं ना। एक कुर्सी ले लो, कुर्सी, नई ब्रांड की कुर्सी। का बे, तोका कहे रहे ना, जहाँ हम जाब हुआँ तैं न जाबे। तो कहे रहे ना, मिले जिन दोबारा। हाँ, कहे तो रहा, बता दे, तू आपे माँगा, हम आपे बेचब। केउ है, भीख दे देता हो? केउ है भैया, कुर्सी ले लेता हो? केउ है भैया, भीख दे देता हो? केउ है भैया, कुर्सी ले लेता हो? चुप! का बात चुप? हमार नकल का उतारता? कवन नकल तो है उतारते, फालतू बोले ना, बता देते हैं। बोलब ना, वही मरबो करब फिर। का मरबे, हम आपे बेचे आए ही। तू ऐसे ना डराबे। तू हो ऐसे ना डराबे। कहा पे चुप रहा, हमका पहले माँग के जाए दे, तो अपन बेचे। अरे यार, हम आपे बेचे तो तू आपे माँगा, हमें कौन चिल्लाए वाली बात क्या हो? चाहे कर बात को निकले। काहे ना निकलिहैं? बताई करे यहाँ आइ के। फेरी वाले हो क्या? बहुत मारब तो कहियो जान ला, तो मिल जाए सड़की तो। कुर्सी ले लो, कुर्सी। भीख दे दो, भीख। अरे कुर्सी ले लो, कुर्सी। भीख दे दो, भीख। आराम से। तू तो कहे आराम से, तो हमरी दाई बहुत चिल्लात रहे। ज्यादा हम कहा ताही कानून ना कराए। तू कानून जिन करा। ना बे हमका जनते ना। कैसे भी नहीं कबाहटिया होत बिया। अरे कबाहट नहीं होती है, मैम साहब कुर्सी ले लें। भौजी भीख दे दे। अरे भौजी कुर्सी ला, भीख तो बात हूँ। तू दू जने हमार दिमाग ना खराब करा। कवन दिमाग के हमार खराब करे की बात ये है, आय? दोपहरिया में तनिक सोवे ना देत जा ब्या। भौजी भिखिया दे दे। ए बे, शांत रहो, कह दिन तो का एक दान है, चार दान। तो समझाए देते, भिखारी के पाले में पड़ा ना है ना तू। का कइले के ज्यादा गरमा ना, बता देते ही। हम भाई बुलाओ फोन करके ना भाई, भाग जाबा फिर भाई। अच्छा तू दू जने जानते लड़ा तो कुछ ना लेब, ना लेबे करब ना देबे करब तोका। कहो का ड्रामा की ना तो बहने सुनत ही हम। भैया, भैया, ड्रामा ना यार। यार ये बतावा, हम कुर्सी बेचे आए, जहाँ जाए थे यार, वहीं भीख बेचे जब माँगे चला जाते हैं यार। तो तुमसे इसी का मतलब है? मतलब का यार, हमका ना कुर्सी बेचे देते ना कुछ है। भैया हम भिखारी है, भीख न माँगी। अरे तो सबके यार अलग अलग गाँव जाए के चाहिए कि चला आया है कई जगह? हाँ। ये तो फेरी वाले हैं, काहे के हमसे झगड़ा करता है। हमार कुर्सी ना ठेला, बता देते ही। एके मतलब हम बहुत बड़ा भिखारी हैं। ए, अपने जात बिरादरी में हमका ना शामिल करा, बता देता ही तोका। तोका रस्तवा में आवा देखत ही हम। जा, इहाँ भीख न मिले, जा। हम जात तो है, लेकिन आज नहीं, इनका रस्तवा में ले। चाहे जौन करा, हमसे ना मतलब है। चला ठीक है। जाना हमरे घरे दुआरे के हैं। देख ले है। ले जा कुर्सी हियाँ से। अरे यार भैया, पहले कुर्सी पे यार एका बैठा, एका राज यार बहुत तगड़ा है यार। ऐसे बहुत जने आवत हैं राज बतावे, हमका जिन बतावा, तू हियाँ से ले ले कुर्सी, आपे निकला। अरे यार, चमत्कारी कुर्सी आए, एपा बैठबे जान ला तोहका स्वर्ग नजर आए। अगर इतना हिम्मत स्वर्ग नजर बैठे ना, तो कुर्सी ना बेचते, कतौ और होते हैं। आया यहाँ उल्लू बनावे। भौजी, तै बैठ के देख। नहीं, चला जा, दोपहरिया में सोए ना दे, दिमाग खराब कइके रखे बाटे बस। अरे दिमाग खराब है तो ओके दवाई कह दे कराए ले फिर। दिमाग तू ही खराब करता है। का दिमाग खराब करता ही, बता बता यार, कुर्सी ले एकदम एक नंबर की कुर्सी है तबो। एक नंबर कुर्सी ले जाके अपने घरे धरा। घरे तो हमरे गांजी है, मतलब हाँ गांजी है। गांजी है, जाए इहो धरा, अब लेब ना हम। ई साला चमत्कारी कुर्सी। भिखारी साला मारिस दिमाग चाट के बहा दिस। ले तो ले ले काठी। ना रह जा। मजबूत ना हो, फेरी वाले चोरी वोरी कुर्सी बेचत होइहैं। नाही यार भैया, के फैक्ट्री हम स्वयं डाले ही घरे न अपने। अच्छा, तोरे घरे फैक्ट्री है? हाँ। तो का करे तू घूमत है? अरे यार, बेचब ना यार। इतना बड़ा आदमी है, बताओ, फेरी बेची है इसने घूम घूम। लइ ले, हम तो कहत ही एक नंबर के कुर्सी है, बहुत महंगी ना, 25,000 के है बस। जा, चला जा, 25,000 के हम अपन घर बनवा लेब। 25,000 कुर्सी देता है तू हो? ऐसा करू, जब तीन चार तल्ला बन गया तो बताओ, कुर्सिया दे, हम चला जाऊ। ये निकल जाए, नहीं तो 100 बार वही फोन करब हम। अरे यार। चला।